लुटावन, ओ लुटावन। अरे आओ, आओ। खड़बड़ खड़बड़ मचाया है तोरे है हो। हाँ, जाल बंधत है। अभी तो आज छत नहीं परा, बड़ा टाइम लागता। 2-3 दिन के कसर और ही सब बंध जाए, ओकरे बाद छत परे। हाँ, 2-2.5 महीना तो होइगा तुका काम लगवाए। हाँ, देखी था तोरे है मिस्त्री लाग है 2-3 महीना से। 2-3 महीना तो होइन गा। हाँ, 2-2.5 महीना होइगा। अच्छा, अच्छा। और बताओ हाल चाल, का हाल चाल है? अरे हम तोहरे लगे आए हैं, बताओ तू जानो कुछ नहीं जाने हो? हाँ, समोखन बीमार रहे। हाँ, हाँ, जाने ना, हाँ, समोखन के तबीयत खराब रही, जाने ना। जब समोखन बीमार भये तो उनका देखा सभे गवा, तुहू गए होइहो, गए रहा नहीं गए रहा? देखे गए ना, हाँ। हाँ, तू कस के ना जइहो, गयो रहा हो। ई बा कि के चली इनके दवाई करावे, हर घर से एक मनई तैयार भे। मजे की बात तो ई रही। हाँ, हाँ। गाड़ी फुल होई के गाँव मनई गया। अरे, ई गति सब जगह का है, ई कौनो हुए नाई देखे हो तू। हम रहेन बैठाइन तो हमहू से मनई कहेन कि तू ना चलिहो। हमका आगे बैठा दीन गाड़ी पर, हमसे कहिन तू जानकार हो, तू आगे गाड़ी बैठ लियो, और हम आगे गाड़ी बैठ लिहन। भाई, कोई जानकार आदमी होए के चाहिए। तुहका लइके तो हम बात समझ में आवत है कि हाँ, तू गयो तो जानकार रहो। और जे लद के गए ते का करे गए? पीछे जवन चिल्लपू मचा रहा है, हाँ, कौनो मेर भैया लइके उनका अब अस्पताल में पहुँचे रहा। अस्पताल में लइके पहुँचे तो डॉक्टर उनका देखे तो कहिन कि इनका पहले जांच होई। 10-12 मेर जांच लिखिन तो कौनो मेर जांच भय। जचिए से पता चलत है कि कौन दिक्कत ही। डॉक्टर कहिन देखो ऐसा है, इनके बहुत खून के कमी है, अब अगर खून कोई दे दिए तो ठीक है, नहीं मोल तो बड़ा महंग मिली। ए, जे गाँव में कूद कूद गाड़ी में लदके बैठे रहा, तू उसे बताई थे लुटावन में खसकाई लागे। बहुत सही कहा था, ये मेर बहुत देखा है हम। कोई ऐसा झूठे मोबाइल निकाल ले बतवाए लागे। अब बतवाता बतवात कमरस बहिरे होई। मनई हिया से खूब बड़ बोली बोली है, अरे चलो हम ई कह देब, हम ऊ कह देब, हम ई करब, हमार हुआँ पहचान ही, हम कह देबे तो डॉक्टर अतरा रुपया कम कह दे, हम कह देबे तो हुआँ बेड चार्जे ना परी, हम कह देबे तो दवाई तुका फ्री मिल जाई। और हुआँ जब पहुँची है तो उनके हुआँ कोई उनका नहीं चीन्हे वाला रहत है। एक बात, दोसर चीज ई है कि हियाँ लदके तो जइहें खाए पिए खातिर, वो गुटखा पान खाए खाए पच पच अस्पताल भर में इधर उधर थूके खातिर जात हैं, और या तो हुआँ मजा लिए जात हैं। कुछ जने निकारिन चिनौटी और तमाकू रगड़े लागे। कोई देखा तो वो कहे लगे, "भैया हम बीमार रही थे, एक बाजी जांच करावा रहा, खून हमरे कम है।" जैसे खून के डॉक्टर नाव लीन हुए, तैसे वो एक दो तीन हुई गई हुई है। हे, उनका खून नहीं मिला, लेकिन हे, हम निकलवाए। हाँ, हम उनका 3 यूनिट खून दिया। बहुत नीक काम किहो। हमहू होई तोरे जगह तो हमहू दे दी। देखो, एका दिहे से घटत नाहीं है कुछ। मनई कहा था खून निकलवाए, चक्कर आवत है, कुछ नाहीं भा। हाँ, हमका तुरंत जूस मंगवाई पिवाई। ठीक किहो, जूस पी लिहो। और एक काम और किहो, एहसास ना करो, कोनो कमजोरी नहीं होती, फिर उतरे तोरे पर्याप्त खून बन जाई। साग वाग होते हैं शायद, खूब बथुई के साग, सरसों के साग खूब बढ़िया से खाओ। ऐसे पलाकी तैयार ही, ऐसे सोआ मेथी सब तैयार है, बढ़िया खाओ आराम से, कोनो दिक्कत नहीं है। तोहरेन बहाने कम से कम समोखन ठिकाई जाए। आराम है, ले आवा तो। हाँ, 2 दिन हमहू रहे अस्पताल में। देखा है, 2-2, 3-3 दिन के बासी खाई लेते हैं समोखन परिवार। हाँ, एक दिन बनइहैं और तीन टाइम खइहैं। ए, अस्पताल में बड़ी डर लागत ही। हाँ, बहुत डर लागत ही। और जाड़ तो हइये है, इतना ठंड रहा कि तुसे का बताई। नहीं, ठंड बहुत है, ठंडे में नहाके में निकरे है। तुका या तो कौरा जला के बैठे के चाहिए या कहूँ रजाई वजाई ओढ़ के और अपन ओछाहे रहे के चाहिए। ई कहा कुछ ओढ़ना व्यवस्था लई गया ना। हाँ, खबरीलाल हमरे खातिर यहाँ स्वेटर पठवाई है। हाँ, हाँ। कहाँ है तोरा मलकिन हो? नहीं देखा थी। अरे मलकिन हुआँ छता पर हुइहैं, आज तिल उल साफ करथी, तो वह चाउर और धोए में बाझी है, आज घाम खुला है तनी भर। हाँ, हाँ, आज घाम खुला है, आज कह दो चाउर और धोए डारा है। हाँ, हाँ। तो ये कहिया पर ही छता हो? चार हाथ कोनो मेर तुका सबका बैठावे भरे खोई जाए, और बाकी का है, कुछ मूडत लाद लेके जाए के कनूलाल भैया। बनवाए डारो चार हाथ। हाँ, भगवान को बत्ती कराए, हर साल बनवाओ तू। छता परे तो रहे वही दिन। काहे ना रहा दादा, छता परी वही दिन हमका बताया, हम रहबे, कनूलाल ना रही है। और बताओ, तिल तो बहुत महंग है हो, लुटावन लायो नहीं लायो? अरे महंगान तो हइये है कनूलाल भैया, महंगाई की ना पूछो, बहुत महंग है, लेकिन अब करे क है भाई, करे क है। जौन पूजा होए क है, जौन परंपरा चली आई है, जौन रीति रिवाज है, ओका तो निभावे क हइये है, चाहे महंगा होए या सस्ता होए, करे क परी सब। तो चली था द्वारे तरफ, हाँ, आयो तो तई भा द्वारो तरफ आयो, तू तो आइब जाब सब छोड़ दियो लुटावन। आइब भाई, आइब, मौका ही नहीं पाए ना, यही सब काम धंधा बाझे रहे, का आइब ना। जाई था, चले कनूलाल। हाँ, तू इनसे मिले चले आए ना, हाँ।